बा, इनका जनतू कि चार दई नहीं खाइत है। खा लिया जा तू पंचे, पूछा पछवारा ना, खाए तो भन कई दई खाबै, तोहरी तरह दिन भर नहीं खाइत है। आई जा बहिनी, आजकल नेकी का जमाना नहीं बहिनी, जैका पूछो वह उल्टा ही बतलात है। वैसे आप लोग का बहिनी खाए के होए तो जरूर आ जाओ। देखा सुहारी बनाएन बढ़िया फूली फूली, आ का कहा था सब्जीवा बनाएन है, आ ई बनाएन है का नाम है कि चटनी बनाएन है, आ थोड़ा तरीदार बनाएन, थोड़ा सूखी सब्जी बनाएन। हाँ बहिनी, नंद लोग का भेज के आज हम पंचे तगड़ी वाली पार्टी कर रहन बढ़िया। वैसे बड़काई जिज्जी, चंपा चमेली बच्ची जब से चली गई, जब से घर मा बड़ी शांति का माहौल है। शांति का माहौल का, चार चार ठे बियाना रहे उनके, लड़का बच्चा, हमरी पंचन को हम गड़बड़, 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 वही में यहाँ लड़त झगड़त रहे, तो वही में यहाँ और अनाघान मचा रहत रहा। अच्छा, खाई लियो पहले हाली हाली, नहीं सेराई जइहैं पुड़ीवा। अरे बनवारी का अम्मा, ओ बनवारी का अम्मा, अरे को आए ऐसी अंगना का बैठी है, ऐसी निखरी आओ। अरे हम आहिन सेरावन के महतारी। अरे हाँ बच्ची, चीन्हा है, कहाँ ऐसी आज हमरे टोला कहते हो नाई गयू? अरे बेटवा का बियाह है आज, मोटका पतोहिया उनका सबका भेज दिया, तुमहू चलाओ आज। आज लावा भुजाई के रसम है, अब बारात अगवानी आवे वाली है। चलो तैयार होइके चलो, नेवता नहीं भेजवाएगा का? अरे नाही, नेवतावा तो मिला है बहिनी, मुदा अब आवा जाता है संझा तक का कहूँ तैयार वैयार होइके। अपने गाँव जनतुआ है, कहूँ चूल्हे निवारी तो हाथ नहीं, तो हम सोचा न है कि कहूँ के एक आधे जनन का लड़िकवन का पठाई दिया बे आपन। अरे जाओ बहिनी, तुमहू अतरी जो बतलातू है, हमार बेटौना दई नहीं गा का चूल्हे निवारी नेवता? उसे कहे ना है कि बनवारी घर का चूल्हा निवारी नेवता दई दिहो, और सबका कही दिहो कि सब जनी अइहैं मायनन के दिन से। नाही बच्ची, वो तो नहीं कही गवा। चलो नहीं कही गा तो अब हम कही थे। चलो ही लग्गन तैयार हुआ, खाना पीना रह दिया, सब जने खाए पिए बनावे का, आ हुआँ बनाओ खाओ चलाए। आ लावा भुजाई के रसम में यहाँ सबका शामिल हुआ कब्बे। अरे पतोहिया, रोटी खातू का? हाँ काकी, आओ, बैठो आए, खा लियो आए। अरे बैठो ना बिटिया, चले दिया हमका बैठाओ ना, काम बहुत जोर है घर में, बियाह का, घर कारज का। खाओ पियो हाली, तैयार होके आओ सब जनी, गाओ बजाओ आए। अच्छा काकी ठीक है, सेरावन भैया के बुआ उआ आए गई कि नहीं आए गई, बहिनी वहिनी? अरे बच्ची, वही तो पाँच रोज आगेन से आई गई घरन में, आखिर वी न रही है तो फिर को रही, को करी सब। चलो चले तो बनवारी का अम्मा, बहुरियन का भेज दिया पतोहियन का, पनिया तुमहू आ जाए, ठीक है? अब ब्यार न लगाए, आ जाए गावा बजावे का। अरे चला, हम ब्यार ना लगौबे काकी, अबहिने खाए के अबहिने झटपट आए रहन तैयार होए के। हाँ, हाँ, ठीक, हम पठाई द्याबे, हम तो गार्डन से चले नहीं पाई, तो मुदा पतोहियन का पठाई द्याबे, जाओ। अपनी बूढ़ा के तो देखा कही बीती बैठी, जैसे भागे चाहती। जाओ, अच्छा ब्यार ना लगाओ, हाली हाली खाए लियो, खाए के निखरत जाओ, जाओ, बोलावे यही बिचारी वतनी दूरी से। अरे हाँ, जाई तो बूढ़ा खा तो लई तई, कि वहाँ खाली पेट चली जाई। ये गाँव हुआ पतोहिया लोग कि ऐसने छूछे छराए लावा भुजाई ले हला, नेग चार बार लावा भाई निकारे हो घरवनिया, तब तो लावा भूजी। अरे नेग चार दिन जाई बच्ची, तुम लावा तो भूजाओ। अरे दिया बिना नेग चार दिए थोड़े लावा भूजा शुरू करा जात है, कुछ तो आखिर दिया। अरे लावा ए, ला बहुरिया 10 रुपया दा, मैं खूंटे में बांधे रहे वैठूं, वही सड़ीवा में धोतीवा में जो नहाए के आनो, हम डारी आन वैठूं, वैठूं परी है, वही में लाया 10 रुपया नेग चार दई दे। 10 रुपया, 10 रुपया को नेग चार दिया तारी भागत महू भौजी जौन कहतो है। अरे आउ का लिया बच्ची माँ घर लिया हो का? अरे लावा भूजब शुरू करो, जौन दिन जाई दियाबे करा जाई बाद में यहाँ। अरे हाँ बच्ची शुरू करो, जौन दिन जाई दियाबे करा जाई, शुरू तो करा भूजब। अच्छा चलो गावा गावा शुरू करी था, लावा भूजब लाओ गाओ गाओ तो बहन तो शुरू करी। अरे कौने छायलवा के बहिनी हो, लावा भुजयू ना जाने, कौने छायलवा के बहिनी हो, लावा भुजयू ना जाने, कौने छायलवा के बहिनी हो, लावा भुजयू ना जाने। जो हमरा लावा फटाफट ना फूटिहैं, जो हमरा लावा फटाफट ना फूटिहैं, अरे जो हमरा लावा फटाफट ना फूटिहैं, तो सोवउबे, सोवउबे अपने मनई के सेजिया हो, लावा भुजयू ना जाने। अरे भगतू बच्ची, तुमहू जौन कहतू है। अरे निकी तरह गावे के तो निकी तरह से गाओ, का गरियावतू है? अरे बहिनी, अरे हऊ का हुआँ शुद्ध सलामत गौनई गाई जइहैं तुम्हारी खातिन। अरे दुल्हा की बहिनी आई हूँ, तो गरियाई तो जाबे करिहा बियाहे भरी। अरे भूजाओ बहिनी, तुम तो माँ घबराइन गए, लावा तो भूजाओ। अरे तुम तो गौनइन खातिन लावा भुजाई रोकी दी है, भूजा भूजा, अब तगड़ा तगड़ तगड़ नेग देवउबे, भूजाओ। लावा भूजाओ, लावा भूजाओ, क्यों ननदी तुम सोच में खड़ी, लावा भूजाओ। लावा भूजाओ, लावा भूजो क्यों ननदी तुम सोच में खड़ी, लावा भूजो। लावा भुजाई नेग बाग मा देबै, लावा भुजाई नेग बाग मा देबै। कोमलिया संग आँख लड़ी, तुम लावा भूजो मेरी ननदी। अरे बस कर तू भौजी, तुम तो और उल्टा सीधा गावे लगतू है। हैं, नहीं तो बिना गरिया तुम्हें चैन नहीं ना। अरे का भा ननद रानी, तिनी का हँसी मजाक तो चलता है शादी बियाहन मइहाँ। का बहिनी भैया बाबू लोग, आप लोग बताओ, हँसी मजाक बिना कौन शादी बियाह है, जौने मइहाँ बुआ ननदिया गरियाई ना जाए। अच्छा बहिनी होरी, चलो आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद, सबका नाव ले लीन जाए भाई, नहीं भूल जाबे। तो सबसे पहला कमेंट करिन है हमरे अरुण भारती भैया, लिखिन है सुपर जीजी, अब बहुत सारे दिल दिहिन है, अब मस्त के इमोजी लगाइन है। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, वीडियो देखे के लिए, दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो कमेंट फिर आएगा अरुण भारती भैया का, लिखिन ओम नमः शिवाय, जय शिव शंकर भोले बाबा। तो भैया ओम नमः शिवाय, आपकी सारी मनोकामनाएं शंकर भोले बाबा जरूर पूरी करें। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। तो हमारी दीपा बहिनी मिल्कापुर से हैं, कमेंट करिन है, चंपा चमेली जीजी, आप लोग को भुलाने के लिए आपका कोई आधार कार्ड नहीं बनता सासू माँ। बहिनी, हाँ सही कह रहा है बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट हमारी दीपा बहिनी फिर करे रही, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, मजा आ गया जीजी, मेरे हस्बैंड का भी नाम ले लिया करो। तो सुरजीत भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। सुरजीत भैया वीडियो देखत है, हमका नहीं पता रही है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट करे रहे देवेश कुशवाहा भैया, लिखिन आपकी वीडियो देखने से पूरा दिन मस्त रहता है, धमाकेदार वीडियो। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमारी दिव्या आरबीएल चैनल का रहता है तने वीडियो अच्छे कि आप लोगन का मन खुश हो जाता। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। अगला कमेंट है कादिर शेख भैया का, लिखिन नाइस वीडियो एंड मस्त है मोटका जीजी। हाँ बहिनी, हमारी मोटका पतवाह तो बहुत अच्छी है, तो बहुत बहुत धन्यवाद आप पूरी फैमिली का। अगला कमेंट करे रही सुनीता अवस्थी, लिखिन ना मूड ऑफ है भोलेनाथ जी तीनों बहुरियों के ऊपर। हाँ बहिनी, कब्बो कब्बो होई जात है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लियो, यही तना प्यारे प्यारे कमेंट करे रहो तो हम लोगन का यहाँ थोड़ा उत्साहन बढ़त रहत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट करे रही हमारी मनु मिश्रा बहिनी, लिखिन है जय हो भोलेनाथ, सबका भला करो। तो बहिनी आपका बहुत बहुत बिटिया दिल से धन्यवाद दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए। हमारी दिव्या आरबीएल चैनल पतवाह के जरूर सब्सक्राइब करे रहे, प्यारे प्यारे इतना कमेंट करे रहे बिटिया। अगला कमेंट है मनीषा वर्मा बहिनी का, लिखिन है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, अयोध्या, वेरी नाइस वीडियो। और दुइ ठे हार्ट दिहिन। तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहिनी। अरे बड़कई जिज्जी, ई तो तुम्हारी भाभी आही, बतउतू रही ना कि अमिता हमें भाभी आही। हाँ बड़कई जिज्जी, कमेंटवा पढ़ो। तो अमिता भाभी जी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, हँसे के इमोजी दिहिन है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमेशा खुश रहे, स्वस्थ रहे, मस्त रहे और पूरा परिवार सुखी रहे। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट हमारी रश्मि वाजपेयी बहिनी, अपर्णा वाजपेयी बहिनी लिखिन ललका बहुत अच्छी लग रही है और बहुत सारा कमेंट भर भर के लिखती हैं। तो बहिनी, तो आपका बहुत बड़ा दिल से thank you सबसे ज्यादा कमेंट करे के लिए। और बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमेशा कमेंट करती हो, हमारे चैनल से हमेशा जुड़े रहते हो। तो अब फनी फनी कमेंट करते हो, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। तो हमारी अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का लिखे रही कि माता, बुढ़ा माता कौन से तरीके से सिंदूर लगाए, नवा फैशन आ गया क्या टेढ़ा लगाने का? हाँ बहिनी, सब फैशन आजमावत चाही, चाहे बूढ़ बुढ़ापा हुए, चाहे जवान मनई हुए। हाँ बहिनी, सब फैशन आजमाओ, टेढ़ा लगाओ, सीधा लगाओ, गुड़ी मुड़ी लगाओ। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अपर्णा बहिनी और रश्मि बहिनी वाजपेयी हमेशा दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट हमारी संजू पांडे बहिनी करे रही, लिखिन हर हर महादेव। बहिनी हर हर महादेव, और खूब सारा ढेर सारा प्यार आपके लिए, आपकी बिटिया के लिए, और जल्दी से बिटिया रानी ठीक हो जाए, एके लिए हम भगवान से जरूर प्रेयर करीत है। और बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, पूरी फैमिली का वीडियो देखे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट हमरे पेशखर यादव भैया का, लिखिन बहुत सुंदर वीडियो है, बहुत बहुत धन्यवाद आपका भैया। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, इतना प्यारे प्यारे कमेंट कर दियो भैया फिर से। अब बहुत बहुत धन्यवाद भैया। आज की वीडियो कैसी लगी जरूर सब लोग कमेंट करके बतायो। अगला कमेंट हमरे अरुण प्रताप भैया का, लिखिन सुपर डुपर वीडियो, दुइ ठैया दिल दिहिन। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद इतना प्यार दिए के लिए, और दिव्या आरबीएल चैनल से हमेशा जुड़े रहे के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया, इतना प्यारे प्यारे कमेंट फिर से कर दियो। तो बहिनी भैया बाबू लोग आपसे लीन जाए विदा, और वीडियो बहुत लंबी होइ रही है, तो आज का वीडियो कैसा लगा आप लोग जरूर कमेंट करके बतायो। और बहुत बहुत सारे हमारे जितने भैया व्यूअर, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और कुछ भैया बहनिन का नाव छूट गया हुआ तो प्लीज प्लीज हमें माफ करियो, अगली वीडियो में जरूर लीन जाए। तो आप लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद। तब तक के लिए राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते, हर हर महादेव। हर हर महादेव।